करण राय जौनपुरिया चैनल में आप सबकर बहुत बहुत स्वागत है। एक खूबसूरती के साथ, कितना खूबसूरत नज़ारा भी आप बैकग्राउंड में हमरे पीछे देख सकत है कि एकदम पूरा सरसों का खेत देखत है, कितना मस्त मौसम है। और ठंडी के समय में जेकर जेकर बियाह ना भल होई, यही सरसों में लियाए के अपन, अरे यार, समझत है तू सब ना। त भैया, जे भी जुड़ल हो लाइव में, सबके राम राम, हर हर महादेव। भैया, आपका दिन का शुरुआत बहुत अच्छा होए। उम्मीद करत हईला कि आप लोग अपनी ज़िंदगी में बहुत तरक्की करें, बहुत आगे बढ़ें और आपके साथ साथ हमहू आगे बढ़ी। त भाई लोग जुड़ चुकल हन। देखा, गुड्डू राज पहला कॉमेडी, गुड्डू राज कॉमेडी पहला कमेंट कर चुकल हन और लाइक कर द। गुड इवनिंग, तो सबके गुड इवनिंग। हेलो जानकृत। अंग्रेजी तो ज़्यादा हम पढ़ित लिखित नहीं यार, बस हल्का फुल्का पढ़े आवाला। बाकी एक सरसों खेत में बहुत बढ़िया लगत हुए, वीडियो बनावाला समझ ला कि बहुत ही मस्त लोकेशन हो। पूरा देखबा तो चारों तरफ एकदम आपके सरसों का मतलब खेती लौकी, बहुत ही खूबसूरत नज़ारा हो भैया। और जे जे भी लाइव में जुड़ल हुए सब फटाफट कमेंट करा। और ये साइड में पूरा गेहूं का खेती हो, देखा था कितना बेहतर मतलब कि हो खेती। तो गुड्डू गुलाब का फूल भेजत हन। और यहाँ का तो बहुत ही खूबसूरत नज़ारा हो। तो भौजी लोग कहाँ आइन? जल्दी जल्दी जुड़ जा हो भौजाई लोग। जोर से चिल्लाए के परी का यार लगत हो। कुंवार भौजाई लोग, हम सरसों खेते में आइ गए हई, तू सब जल्दी जल्दी चली आओ हमरे लाइव वीडियो में। भौजी लोग कहाँ हऊ? देखा गुड्डुओ कमेंट करत हन, भौजी लोग कहाँ हो? जल्दी जल्दी आओ, जिन भौजाई को मुझसे मिलना है सरसों खेत में, जल्दी से चले आओ। देखा भा, तीन चार जने आइ गए हन, पता नहीं भैया हन कि भौजी, जल्दी जल्दी कमेंट करा हो। एके मोबाइल शॉप, भैया लोग आवत हन। अरे भौजी लोग कहाँ आइन यार? जल्दी जल्दी भेजत जज्जा। एके मोबाइल शॉप कहत हन कि नाइस। गुड्डू राज कॉमेडी, भौजी कहाँ हईन? अगर हमार आवाज भौजाइन तक पहुँचत हो तो जल्दी जल्दी ये सरसों के खेत में आई जा। तोहार देवर बबुआ लोग यहाँ इंतजार करत हन। जल्दी जल्दी आवा हो। यहाँ फटाफट आओगी तो मैं दूसरा काम करूँगा। Love status. लगत हमार भौजाई लोग ठंडाई गए हो गुड्डू। कुल भौजाइन के ठंडी मार दे हो भाई, पता नहीं कहाँ है न। अच्छा, मुस्कान जी नमस्ते, बहुत दिन के बाद जुड़ी हूँ आपके लाइव में। आपका लाइव वीडियो तो आती है पर मुझे पता नहीं चला ना आप लाइव कब आते हैं। आज मोबाइल का डाटा ऑन है तो देखा आप लाइव थे, आपसे लाइव में जुड़ गई हूँ। और कैसे? तो मुस्कान जी, आपका बहुत बहुत स्वागत हो हमरे करण राय जौनपुरिया चैनल में। देखा हमरे गांव का नज़ारा मुस्कान जी, आप तो बहुत दूर हऊ, आ ना सकतू, लेकिन हम अपने गांव का नज़ारा देखावत ही। देखा कितना बेहतर हो, चारों तरफ एकदम सरसों के खेत हो। मुस्कान जी कहत हैं कि और बताइए भैया, कैसे हैं सभी लोग? घर में ठीक हैं? आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, खेत सिवान का वीडियो बहुत अच्छा लगता है। तो तारीफ करे बदे हमरे गांव का और हमारे वीडियो का बहुत बहुत धन्यवाद मुस्कान जी। भैया, आप लोगन के बताए दी कि मुस्कान जी दिल का बहुत अच्छा हईन और आज पिछले एक साल से मुस्कान जी हम लोग के साथ में जुड़ल हईन भैया। हालांकि साथ में तो ना है, लेकिन ऑनलाइन जब भी हम सब मतलब होली बराबर मतलब कि जुड़ल रहलिन। गुड्डू राज कॉमेडी वाला कहत हन कि हमारा भी गांव बहुत अच्छा है। ये तो बात सही है, गुड्डू राज कॉमेडी के भी गांव बहुत अच्छा है भैया। और गुड्डू बोल रहे हैं, एक लोगों का गांव अपना अच्छा लगता है, हर लोग का गांव अपना अच्छा लगता है, सही बात है। तो मुस्कान भाभी जी, अगर आप हऊ तो जल्दी से कमेंट करल करा, ताकि आपस में बातचीत होत रहे। आपके मुस्कान जी, आपके बता दी कि गुड्डू राज कॉमेडी हमार मतलब कि बिजनेस पार्टनर हन। हम लोग ज़्यादातर दोनों लोग साथ में ही वीडियो बनावली। भाई लोग नहा कर आना लाइव में। हाँ यार, सुबह आप बोले थे ना, अभी नहा लिया हूँ। देखो, कपड़ा भी चेंज कर लिया। अब ठंडा पड़ना शुरू हो गया है, जल्दी जल्दी सब लोग स्वेटर पहन लो। देखा भाई, हम तो स्वेटर ना पहने ही, हम तो बिंदास हईला। बाकी जौने भौजाई लोग का ज़्यादा ठंडी लगत होए, उ स्वेटर पहन सकलिन। अंग प्रदर्शन दिखाने की ज़रूरत नहीं है। मुस्कान जी, कमेंट करा हो, कहाँ हऊ? देखा भैया, लजा शर्मा मत, जवन बात होई बे एकदम निधड़क मन से निकाला। हाँ, दूर हो, यूट्यूब के माध्यम से आपको वीडियो का सारा लोकेशन मैं देखती हूँ, बहुत ही अच्छा लगता है। तो मुस्कान जी कहत हैं कि आपके वीडियो का लोकेशन देखते हैं, हमें बहुत अच्छा लगत है। सही बात है मुस्कान जी, हम सब गाँव में हईला, बड़ा हम सबके भी बहुत अच्छा लगाला। बस मुस्कान जी, गाँव में एक ही चीज़ के कमी हो, जौन कि पैसा। आदमी के पास पैसा ना रहत, मतलब अपने ज़रूरत के चीज़ के भरपूर मतलब यूज करा। बाकी गाँव में तो इतना, जैसे हम तो खुद लगाला कि हमार सबका स्वर्ग यह सब हो। और कभी भी गाँव छोड़ के मुस्कान जी जाए के मन ना करत। आपकी एकदम रियलिटी बतावत हईला, लेकिन कुछ आदमी के मजबूरी रहत है, जौने के वजह से उ गाँव छोड़ के काफ़ी दूर, जैसे कि दिल्ली, मुंबई, बेंगलोर सब जाए के पड़ाला। बहुत दिन से आपका गाँव नहीं आ रहे हैं। अरे तो भैया जल्दी से आइए ना। गुड्डू राज कॉमेडी जी कह रहे हैं आप बहुत दिन से आपके गाँव नहीं आ रहे हैं, तो भैया के रोके तोहें? जल्दी से वहाँ से मर्दवा नहीं तो गाड़ी निकाला और 1 घंटा के अंदर चली आवा। मुस्कान जी, कमेंट करिए। मुस्कान जी, आप काफ़ी लेट कर रही हैं, कोई काम कर रही हैं क्या? लगता है मुस्कान जी काफ़ी बिजी हैं। और हमारे भाई लोग किधर हैं यार? हमें लगता है जब तक इन लोगों की भाभी नहीं आएगी तब तक कोई नहीं आएगा। अरे भैया लोगन, जल्दी जल्दी आवत जज्जा। देखा, लाइव वीडियो का ना मजा ही कुछ और हो। लगा था भौजी लोग के एक बार जोर से आवाज लगावे के परी, "भौजी, जल्दी जल्दी आवा हो।" अरे यार, हम तो लगा था भुलाए गे। भौजी लोग तो बर्तन माजत होइया बही दोपहर का। भैया लोगन खाना पीना खाए भल होइहें, भौजी लोग बर्तन माजत होइहें, ना तो नहाए होइहें, तो आपन साया साड़ी, ओहो, लगत हो साया साड़ी भैया से कचरवावलिन। तो भौजी लोगन कहाँ हऊ? मुस्कान जी कहत हिन, अभी तो धूप हो रहा है, उतना ठंड नहीं पड़ रहा है। जब कोहरा पड़ेगा, बदरी होगा, ठंडी ज़्यादा बढ़ेगी। आपका सिवान का वीडियो खेत का बहुत ही अच्छा लगता है, सरसों पीला पीला। हाँ मुस्कान जी, सरसों तो बहुत ही गजब इसमें फूलल है, इतना बढ़िया लगत है चारों ओर का नज़ारा कि पूछा मत। बहुत देखत हो कितनी दूर तक ले एकदम पूरा एकदम सरसों का खेत है। गुड्डू राज कॉमेडी नहीं खाना बना रही हैं। तो गुड्डू के फीलिंग बा, इन जानत हन कि भौजी लोग खाना बनावत हैं। अरे यार, इतना जल्दी केकरे घरे खाना बनाला? मुस्कान जी कहत हन, "कमेंट तो कर रही हूँ सर, आप पढ़ियो तो पहले।" मुस्कान जी कहत ही, थोड़ा अंग्रेजी और हिंदी हमार फीका हुए, काहे से कि जब पढ़क समय रहल न, ते सही खेते खेतारी घूमत रहे। तेही से आज हिंदी और अंग्रेजी बराबर ना पढ़ पाइत। बस समय और हालात के साथ आदमी लोग के चेहरा पढ़े सीखे हिला, केकरे मन में का चलत हो, के हमरे बारे में का सोचत हो। बस इतना ही मतलब वक्त और हालात सिखाए देहे बा। बाकी तो सब जिंदगी के मजा लेत हन। मुस्कान जी कहत हइन कि आप कमेंट तो पढ़िए सर। गुड्डू राज कहत हन, सरसों सिवान में फूल लागल। एक गाना सुनाओ, ओढ़नी के रंग प्यार। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, सरसों फुला रहल बा। भैया लोगन, ज्यादा त हमें गाना ना आवत, बस हल्का फुल्का आप सबके प्यार के लिए गुनगुनाए देली यार। निरहुआ रिक्शा वाला मूवी का। हाँ, तो भैया, हमरे गांव का डॉक्टर किशन कुमार जुड़ चुकल हन। नमस्कार डॉक्टर साहब जी। हम्मा आपन प्यार दुलार भैया हर एक वीडियो पे बरसावलेन। किशन डॉक्टर हमरे गांव का डॉक्टर हन और आपन प्यार दुलार हमेशा हमरे ऊपर बरसाए रहलेन। गांव में भी कौनो दुख तकलीफ केहू के आवला त बराबर मतलब देखलेन, ताकलेन और इनकर बहुत ही नेक विचार हो। और भी हमरे यहाँ डॉक्टर हन, उन सब भी बहुत बढ़िया हन और किशन डॉक्टर भी बहुत अच्छा हन, हमेशा आना जाना रहत है। मुस्कान जी कहत हइन, कमेंट तो कर रही हूँ, आप कमेंट पढ़िए। हाँ मुस्कान जी, पढ़त हइला, काहे से कि जौनी समय पढ़े के रहल न, ओ समय हम सरसों में नाही, ओ समय हमने राहरी में पढ़त रहे, समझ लू। नहीं तो यही से पढ़े में गलती हो जात हो, तो तू नाराज मत हुआ, तू काली कमेंट करा, हम तोहार कमेंट जरूर पढ़ब। किशन डॉक्टर कहत हन, नमस्कार। नमस्कार, प्रणाम, जय भीम। किशन जी, गुड्डू राज कॉमेडी खूब हंसत हन। देखा भैया, हंसा हंसावे वाला हमार सबकर कामे हो। जब तक हंसन न जाई न, तब तक केहू फंसबा न करी। डॉक्टर किशन जी कहत हन, जय भीम, जय भारत। बहुत अच्छा लगल डॉक्टर साहब कि आज हमरे लाइव में, पहली बार हमरे लाइव में आज डॉक्टर साहब जुड़ल हन। काहे से कि भैया जानता है आप लोग कि डॉक्टर साहब लोग बहुत बिजी रहलन, जब उनके समय मिलला तब भाई बढ़िया बढ़िया कमेंट करलेन और ये देख के हमके भी बहुत अच्छा लगला। मुस्कान जी, गुड्डू राज comedy, Rudra DJ, short with SK, ई सब हमार बहुत ही क्लोज फ्रेंड हन और हर पग पग पे हमार सपोर्ट करेलेन। ई सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद। गुड्डू राज कॉमेडी कहत हन, हम सभी लोगों को बहुत संभाल के रहना चाहिए, आखिरी महीना चल रहा है। भाई, आखिरी महीना उनका चलता है जिनका 9 महीना पेट में रहता है। ये तो साल का आखिरी जा रहा है, तो जाने दो। वैसे भी हम लोग बहुत तकलीफ झेल चुके हैं, अब 2024 में कुछ बेहतर करके दिखाना है। वैसे भैया, आप सबके बताई, 2023 में पूरा समय खराब हो गया, बस ऐसे ही। अब 2024 आवे वाला है, बड़ा उम्मीद, बड़ा विश्वास और बहुत आशा के साथ में काम करे के हो। काहे से कि विश्वास आदमी के उ शक्ति देला, जौन ना होए वाला रहाला, ओ काम के भी करे चाहाला। त जिंदगी में भैया कभी भी हार ना माने के हो। ये दुनिया में कौनो भी काम मुश्किल ना हो। अगर लोग वो काम के कई सकत हो, तो हमनो वो काम के कई सकली। तो भैया, जे जे हो लाइव वीडियो में कमेंट करत रहे। हम भगवान से दुआ करते हैं कि आप लोगों का 2024 में सबकी मनोकामना पूर्ण हो जाए। और मुस्कान जी कहत हइन, हालात सब कुछ सिखा देता है, सबसे बड़ा गुरु होता है हालात। और किशन डॉक्टर जी कह रहे हैं, बेस्ट लाइफ 2024। हाँ मुस्कान जी, आप बहुत सही बात कहत हो, एकदम हमरे दिल के छुए वाला बात आप कहत हो कि हालात सब कुछ सिखाई देला। केहू कौनो चीज ना सीख के आवत, ई बात हकीकत ह। वक्त और हालात हर एक इंसान के सिखाए देला। और सब लोग आशीर्वाद देत जा कि 2024 जितने भी लोग हमरे भाई लोग हैं, सबकर 2024 ऑल the best जाए। और जौने हंसी खुशी मुस्कान के साथ में आज हमने आपस में एकजुट होइके आज बात करत ही ये प्लेटफार्म पे, ऐसे ही 2024 में भी भगवान हम सबके स्वस्थ रखें और हमेशा मस्त रखें, ताकि 2024 में भी हम सब ऐसे ही हमेशा मिलत रही, जैसे आज के दिन हमने मिलत हिला। गुड्डू राज कॉमेडी कहत हन सक्सेस, मुस्कान जी कहत हन कि बेस्ट ऑफ लक। तो मुस्कान जी, आप हमेशा अपन सपोर्ट, आशीर्वाद ऐसे ही बनाए रहा, और गुड्डू राज भी सपोर्ट ऐसे ही करत रहा सब लोग। किशन डॉक्टर जी, एक दिन सफलता जरूर मिली। और हमरे गांव के बहुत सारे लोग आज ना जुड़ पाल हन, और हमरे गांव के प्रधान जी खुद हमरे लाइव वीडियो में आवलेन, फिर ओकरे बाद रहि गल शॉर्ट विथ एसके, जौन कि हमार लंगोटिया यार हन, रुद्रा डीजे, राजभर जी, आज ई सब लगत हो कि अपने काम में मस्त हन, और आज हम सब अपने काम में मस्त हई। त यूट्यूब जिंदाबाद भैया। और मुस्कान साहनी जी बहुत मुस्कुरात हन, का बात हो मुस्कान साहनी जी, का बात हो? गुड्डू राज कॉमेडी, ठोकर ही इंसान को चलना सिखाती है। सही बात है, मंजिल तो मिल जाएगी भटकते ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं। सही बात है गुड्डू जी, ठोकर ही इंसान को चलना सिखाती है। ठोकरें जहर तो नहीं जो खाने के बाद मर जाऊंगा। ठोकर इंसान खाता रहता है, जिंदगी में कुछ ना कुछ सीखता रहता है। चलिए, भगवान करे सबकी बेड़ा इसी तरह पार हो जाए, हर लोग की। तो भैया, जे भी लाइव में जुड़ल होए, थोड़ा बहुत और कमेंट करे, काहे से कि अब विदाई लेवे के समय आइ गयल हो। काफ़ी आप लोग हमके सपोर्ट करे अपने करण राय जौनपुरिया चैनल के। हमके बहुत अच्छा लगल कि फुल टाइम सब का सब इतना हमें सपोर्ट करे, एकदम हमार करेजा गदगद होइ गयल। हम बहुत खुश भए, जौन वरदान मांगे को आप सबके मांग ले आज। आज बहुत खुश हईला, जौन वरदान मांगे को मांग ले। सुनील राय, सुनील राय लिखत हन, नाइस। गुड्डू राज कॉमेडी, मुस्कान साहनी जी, किशन doctor, Kamlesh Pradhan, short with SK, Rudra DJ, Rajbhar जी, कहाँ आया सब जने? जल्दी जल्दी से आवा हो भैया, नहीं तो विदाई ले लेब तोहसे सबसे। तो धीरे धीरे भैया विदाई लेवे के समय आइ गयल हो, काहे से कि आपन सब लोग बहुत कीमती समय आज देहन है। गुड्डू राज कॉमेडी वाला कहत हन, ठंडी हंक ठंडी में मेहरारू केहू का। मुस्कान साहनी जी का कहत हइन, धन्यवाद के कौनो जरूरत नहीं है, खास करके हमारे लिए अपनों को धन्यवाद नहीं किया जाता। भैया आप लाइव आते थे ना, तो भैया जी मैं टाइम नहीं जानती थी, आप कब लाइव आते थे, मुझे पता नहीं रहता कब लाइव जाती है, आते हैं। तो किशन डॉक्टर जी कहत हन गुड बाय। तो काफ़ी समय होइ गयल हो, आप सबकर बहुत कीमती समय होत है, तो एक कीमती समय के हम ज़्यादा न लेब। आप सब इतना कीमती समय हमके देहला भैया, हम बहुत खुशी भल। मुस्कान जी कहते हैं, जब भी मुझे मालूम होगा आप लाइव आ रहे हैं, टाइम पता हो जाएगा, मैं हमेशा आपके लाइव में जुड़ जाऊंगा। कितना बजे कब लाइव आते हैं बोल दीजिए। तो मुस्कान जी आपके बताए दी कि लाइव का मतलब कौनो फिक्स टाइम ना रहल, थोड़ा समय मिल जाला तो फिर चली आवली खेत में अपने। तो इधर बहुत अच्छा लगाला। तो हम आपके मतलब सुबह के टाइम में आज लाइव आइ गल रहे, लेकिन शाम के 4 बजे के बाद सोचली लाइव आवे के। आज घर से बहुत मतलब खाली रहे, हम कहे कि चला घूम आई। और गुड्डू राज मटर भेजत हन, जेके जेके सब्जी बनावे के मटर के सब्जी बनाए ले जज्जा। तो काफ़ी समय हो चुकल हुआ, सब लोगन से विदाई लेवे के समय आइ गल हुआ। आप सब आपन बहुत कीमती समय हमके देहन है, जौन कि हमके बहुत अच्छा लगल है। तो सब भाई के राम राम, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।